बाबू, हमहू क बहुत याद आवत बा। का बताई, बहुत ठंडी पड़त बाटे। चली देखी घरा का होता। दुनिया गदेरा पढ़ाई चला गए, एक हमें चुआड़ा बा। चली देखी गा नाय पढ़े के भाई, तब भेजी तो होकर जाए। ई हमार सौरिया का भाई? यार, सौरी बनाऊ। हैं? हमार सौरिया। रे, कहाँ चली गई रे राजू? मिली बिया। हाँ? तो हमार सौरी मारी गया। हमका का बा? हमार सौरी मारी गया। हमार सौरी में बहुत ज्यादा पाई है। ये का पाई, आई का तो यार। का भाई बाबू? दुनिया लड़कियां पढ़ाई चला में सौरी पकड़ाते हैं, मार के ते आया करते हैं। या, देखा या, मर गई। आज सारे पढ़ाई ना ती लठिया खुरुआ से हुर दे भाई। आवे न जाए, एक अच्छा रे सौरी पकड़ा तहाँ। का लठिया खुरुआ से हुर दे पे? पढ़ाई लिखाई आवत हमके, हमरे ढेर आवत है। जैसे जनाब हम पढ़े लिख ना पाए, हम बहुत आवत हमका। पढ़ाई बहुत आवत, बताओ का माने का होत है? का माने का होत बता दीजिए, तो हम जान जा। तबे तबे जाना तोहरे आवत है। बाबू, का माने कटिया होत है। तबे तो हम मछरिया पर आई थे। ये पड़ा ससुर ने का माने कटिया होत है। उठ जल्दी उठ, उठ, जा झोला में पड़े, भाग जल्दी, ना है यही लठिए खुरवा से चाप दे भाई। जात ही। जा जल्दी, उठ। आते आप पढ़ाई सीधे चला जाए पढ़े ना, पीछे पीछे आवत है, लौटबे त कटबो करा तोहका हम। हमका जब देखी तब चापत रही है। अपने देखत है जूता पहिरे हैं, वो जींस पहिरे हैं, ओकरे ऊपर से धोती लटकाए हैं। इनाय बुढ़ाई जाए धोती पहिरी। हम जाते पड़े, हम जाबो न करबे। जात है त बस्ता लेके पढ़ाई चला जाए, हमार और धोती और जींस देखत है। अब भाई धोती जींस के राज जनबे नहीं करते। आज कितनी सेटिंग लगत बात कैली। हेलो। हेलो। का करत हूँ? ठंडी में बैठी यही। आवा तनी गधारी लगा बगिया में त। हाँ, चला ठीक बा, आवत है। ठीक है, हम आवत है। बहुत दिन बाद बुढ़ऊ फोन किहन, चली देखी त का कहत है, चली त। हम पढ़े जाबो नु करब। चलत ही, वहीं झलिए में बैठे, जब छुट्टी के टाइम होए, तब यहीं से निकल चल जाब घरे। कह दे, "बाबू, हम पढ़ के आई गए, हम जाब न पढ़ाई।" अब ही चलत ही बैठे, जब 4 बज जाए, तब हम चला जाब घरे। अहीं लुकवार रहबै, ही चलत ही बैठ जाए। 4 बजे जाब हम, हम इम रहब। हाँ, का गजब के लागत है यहाँ। आवा जल्दी आवा, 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 जल्दी आवा। अरे आवत है बुढ़ऊ, का कुकरौछे है, तो देखी ठंडी पड़त है, तू तो जाऊ। का है ठंडी में परेशान किया, जानत ना इतना ठंडी पड़ता है। ए जानत या ठंडी पड़त, वही विरुद्ध बोलाए ही, चार ठी बात कही जाए। अरे बुढ़ऊ यही बात करबा गजरिया पछवा, अब है सब देखी का कही हम कतो का। अच्छा चला उधरिया फिर बात कही जाए ना। हाँ, चला। कहाँ लिया चलता है? कहाँ लिया के चली? हवा झाल दिखात बा, आवा चली वहीं बैठा जाए। चला फिर, चला। अरे बाबू के का लिया के आवत हाँ यार। यही विद्या हमका मार मार स्कूल पठवत रहेन। आवा, आवा, हमरे पछड़ जाई और पछोम तो बताई। आवा। आवा, आवा। आवा, आजुआ पता लागे। आवा। आवा। खर के और जल से दिखा, देखा तो सब। हम मने यही दिखाए। यहीं बैठ तू, कहाँ उधरिया अरे, जाए? खसकता पहले। अरे बुढ़ऊ, कुछ बोलबो करबे, झाली में बैठा है, हाँ? भाई, केहू आ जाए तो बहुत गड़बड़ हो जाए, जान ला। और करेजा, ठीक बा? कैसे बीतत बा? और बतावा, ठीक बा? हाँ, हाँ, ठीक बा। तोहार बहुत याद आवत रहा, का करी, बहुत दिन बाद छुट्टी मिली, तब फोन लगाए है। अरे, हमरे बहुत हुचकी आवत रही, हमका पता रहा आज तुहिन फोन करबा। बाबू, हमहू क बहुत याद आवत बा। नहीं, ये झलिया में का करते हैं? निकाल साला, बताए तो का आज हम। चला, हमहू बताए, चला, चला। तो झलिया में का करत रहे? ये पढ़ाई के रहे, ये पढ़ाई जात है? अरे बाबू, झलिया में हम तो बैठे ही रहे, आ झलिया में तू दुइ जने काव करे जात रहा? ई काव करे आए रहा है? आज चला घरे न, हम तांडो मचाउब, तांडो कइ देब हम। चला आज घरे ना, तांडो करा बाबा। अरे हे, सुना, सुना। का? देखा, हम जाते घरे, अब हम रुकब उकब ना, जाते हैं। चली देखी गप घरे का कहत हू। हेलो गाइस, नमस्कार। भैया, ई जौन वीडियो देखत गया है ना, ई सब भैया के दिल पे जिन ले जाया। ई सब का, आप सब खातिर खाली हंसावे बदे वीडियो बनावा ग बा, केहू के ऊपर वीडियो ना बनावा ग बा भैया। अगर कोनो त्रुटि होए तो ओका क्षमा करत जाया। खाली हंसे बदे वीडियो बना बा, दिल पे केउ जिन ले जाया। भैया कल्पना जी कुछ बोल दा, खड़ी यहाँ। नमस्कार दोस्तों, हम लोग जो वीडियो बनाते हैं सब मिलके आप लोग के हंसाने के लिए, मनोरंजन के लिए बनाते हैं। आप लोग प्लीज इसे दिल पे मत लीजिएगा और अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब चैनलवा कर दिया। और सब्सक्राइब करना ना भूलें। इतना भैया, जरूर कीजिए। चलते हैं, नेक्स्ट वीडियो में फिर मिलते हैं।